लै ल्यो करवा, तरह तरह के रंग बिरंगा करवा, लै ल्यो करवा। अरे बड़के बप्पा, सुबेरे सुबेरे का तुम्हार दिमाग खराब होइ गवा है कि चढ़ा बढ़ाई के आए हो, हैं? धतुरी ससुर के नाती नहीं के, जेबे में एको फूटी कौड़ी नहीं है, सार बतावत है कि मने लगाए वगाए के आए हो। का लगाए के आए रे? अरे कलुआ। देखो बड़के बप्पा, इमा हमार कौनो गलती नहीं है, उ तो तोरे बोलिए से लागत है। काहे रे सारी, हमरे बोलिए में का होइगा है? का होइगा हमरे बोलिए में? ससुर के नाती नहीं के। अरे बड़के बप्पा, बेचत हो माटी का भुरका, अब बोलत हो कि लै लो करवा, करवा। अब बताओ, आदमी यही सोचिहैं कि कार मोटर बेचे आए था, करवा का आए? अरे बेचत हो तनी ढंग से बेचो, तनी नीक से बोलो, इमा मेहरुआ सब आए के भला खरीदे। तू कोई नहीं कहूँ में बेचत हो, लागत है तुरे कोनो ढंग ही नहीं रहि गवा अब। अरे ससुरऊ, हम जानित है तुरे मनम का है। तुम सरऊ यह चाहत हो कि चली फुलगेनवा के मुहारे में ठेला रोकी, हैं? ससुरऊ नहीं कहे, हम नाय बेच पाइत है नीक से सरऊ, लेव तुहिन बोलो नीक से ती, बेचो लेव नीक से तनी बोलो। देखो भैया देखो, खेत खाए गदहा और मारा जाए जुलाह। बोली हमका सुनावत है फुलगेनवा के, और अपना ठेला रोके ठाड़ है पुरबहा मुहारे में यहाँ, कि कौनो मेर के निकर के आवे भला दर्शन कैले। वाह रे बड़के बप्पा वाह। अच्छा सारे ले, ले सारे अब हम न बोलब, ले बेच तुहिन, ससुर के नाती नहीं के, बोल तुहिन बोल और तुहिन बेच, ले हम खाली ठाड़ रहिबे बस। अब खुश? हाँ तो लाओ हम बेचित है, लाओ। लै ल्यो करवा, लै ल्यो करवा, लै ल्यो करवा, लै ल्यो करवा, आए बेचै दुई मिस करवा, लै ल्यो करवा, लै ल्यो करवा, आए बेचै दुई मिस करवा। धतुरी सार नहीं के, यू को में बेचत है रे? यू मिसकार का यार, ससुर वाले नहीं के। और काहे के सारे तो अपने का मिसकार कहा, हमका काहे कहत है रे? अपने के जौन मन होय तौन कहा, चाहे मिसकार चाहे कहा, चाहे सार उठाईगीर कहा, चाहे सार कमीना कहा, तू सार अपने कहा, हमका ना कहा। अरे बड़के बप्पा, तू रहि गयो वैसे मुहंगड़ के मुहंगड़े। अरे हम तुका थोड़ो कहित है मिस करवा, हम तो खाली एक गाना होई गइत है, लाइन मिलाई गइत है, बिगर लाइन के गइबे तो कहूँ नीक लागी? जाओ बड़के बप्पा, तुम बिल्कुल वही मेर के है जो धक्का नहीं। अच्छा बड़के बप्पा, अच्छा, ल्यो, उनमें नाई तुका नीक लागत है, तो ल्यो अब दूसरी मेर बेचित है। लै ल्यो करवा, टूट फूट लोहा प्लास्टिक से बदल ल्यो करवा, मोबाइल के बैटरी से टूट फूट पहली से लै ल्यो करवा, डिलीवरी पाइप से बदल ल्यो करवा। अरे कलुआ सारे, तू सारे सब चौपटे कइ के और सब मिट्टी मिलाई देहे सार हमारी इज्जत। अरे सारे, लोहा दाना प्लास्टिक, टूट फूट पहली, डिलीवरी पाइप, सारे का हम भंगारी होए आए हैं रे? अरे ससुर। अरे बड़के बप्पा, तब कौन में बोली हो? अच्छा ल्यो, दूसरी में बोलित है। लै ल्यो रंग बिरंगा करवा, लै ल्यो रंगा रंगा लोटा, लै ल्यो रंग बिरंगा लोटा करवा, लै ल्यो करवा, लै ल्यो करवा। वाह रे कलुआ वाह, अब बोले है नीक के, अब होइ सकत है दुई चार गाहकी भला आई जाए। बोले रहा, बोले रहा, और बोल तनी जोर जोर बोल खूबन के। लै ल्यो करवा, लै ल्यो रंग बिरंगा लोटा, लै ल्यो करवा। अरे वाह रे झिनकू, करवा बेचे लाग्यो, सब काम से हारा, तब नाम परा मनिहारा। चलो ठीक है, भला ऐसे ही दुई चार रुपया बचावे लागो, बहुत बढ़िया। अरे पुरबहा, तुहूँ का कहत हो? अरे वो एक गनवा नहीं सुने हो कि जोगन बन जाऊंगी सैया तोरे कारण? अरे पुरबहा, तुहिन से मिले के लिए बताओ कतनी दुनियादारी करे पड़त है। बताओ अब करवा बेचे आया हन, खाली तुरन कत्ती आया हन, भाई इतना जान लियो। और दुई चार रुपया वाली कौन बात है हो? अरे करवा तो एक बहाना है, हम तो खाली तुरे कत्ती आए हन, बस तो आवे ही नहीं पाइत है। मोटकी हमरे हर घड़ी चर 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 करे रहत है, हर घड़ी कहूँ ऐसे चले गए तो तुहिन का लगाए कही, कहूँ खेतवा लंका चले गए तो अब पीछे से लाग जाई, बड़ा परेशान है। तो हमरे मन में एक आइडिया आवा, हम कहा लाओ करवा ले चली बेची, उमा तो मोटका कुछ न बोल पइहैं। अरे तो बड़ा नीक किहो, बढ़िया किहो। अच्छा तो ये बताओ कस लगाया हो, का रेट मा लगाया हो? और लोटा तो बड़े सुंदर सुंदर लाया हो, बहुत नीक लागत है, का रेट मा है? भला जान तो मिले। अरे पुरबहा, तुहू का ना समझ वाली बात करत हो। अरे तुसो कौनो रेट वाली बात है, जौन तुका पसंद होए तुम ले लो दुई चार ठौरिया। तुमहू मारे हुआ पैसा है पैसा। अरे पैसा तो दुनिया में तमान कमाए के, और तुहूँ से पैसा ले लेबै हो। अरे झिनकू पगलऊ, मुहंगड़ऊ, कहूँ अपने बूते करवा खरीदा जात है? अरे हमरे भैया लोग खुदे करवा गठरी लेके आई हैं, हमका कौन जरूरी है करवा खरीदे कहीं है, हैं? बताओ। देखियो बड़के बप्पा, देखियो, वही बतिया आइ गए। हम कहित नहीं रहे कि तू कुछ नशा पत्ती के आया हो, कहे कुछ और और कहि जात हो कुछ और। अब बोलो पुरबा से, अब दियो जवाब तो जानी। अरे कलुआ सारे, अरे अब चुप्पो रहिहे कि सार खाली खप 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 करबे करिहे? चुप ससुर वाले नहीं के। अरे पुरबहा, अरे तुका नाय मानित है, तुम न लियाहो करवा, तोरे भैया लोग सब लेके आई हैं, लेकिन अपने ननद कत्ती तो ले लियो। अरे हुआ तो पहुँचइबे करिहो करवा पत्ती कुछ कि ना पहुँचइहो, बताओ। अरे नाही झिनकू नाही, हमका ननदो की नाय पहुँचावे के है। हम सब झंझट एक बार मिटाई दिया रहे। हम गौने थौने में एक बड़ा वाला लोटा फूले का दे दिया रहे और हम कहा रहे कि रोज रोज सहारा हर साल न देखो भाई। हमरे को दौरी बताओ, को दौरी हमरे? अरे पुरबहा, दौड़े धूपे वाली कौन बात है? अरे भला हमसे कहतियो, अरे कह के तो देखतियो एक चक्कर। अरे ना पहुँचा दे तोरे ननद के हुआ करवा तो कहतियो, लेकिन भैया तू हमसे काहे कही हो? अरे रहाई दो झिनकू, रहाई दो, नहीं तो तुरे कहूँ मोटका जान पइहें कि पुरबहा के ननद कहिया वहाँ करवा दे चले गए हैं, तो लौटी हो तो तुरे मूड़े में एको बार न रह जाई और हमरो इज्जत उठाए के बाद लग्गी में बांध के पूरे गांव में दिखाई डाली। अतरी खराब है तुहार मोटकी। और भैया अब हम चलित है, हम बड़ी अरबरी महन, हम वैसे खाली चली आई रहन, हम जाते हैं दुकान कहीं लड़कवन कहीं पेंसिल वेंसिल खरीदे करती, लेकिन हम आवाज सुना कि झिनको मेर के कोई बोलत है, तो हम कहा लाओ चली देखी कौन धंधा भैया अपनाए बैठे हैं सब। अब हम भैया चलित है, जाइत है। अच्छा कलुआ, चल हमहू तुहू चली घर का। चल, तनी भूखो लाग गए है। और करवा बेचब के जौन हमार आइडिया रहा, जाहे करके हम धंधा अपनावा रहा, सफल कइ दिहिन भगवान। दर्शन तो होइगा आज पुरबहा के। चलो चली कल्लू, चलो। अच्छा बड़के बप्पा, अपन काम बनाए लियो, अब कहा तो घर का चलो। चलो, चलो आज बड़की अम्मा से बताइत है। आज बतइबे कि ये बड़की अम्मा, ई करवा बेचे खाली एक बहाना रहा, पुरबहा से मिले कत्ती ई सब धंधा अपनाए रहे। चलो, चलो चलित है, आज सब चुगली करबे तुआर हम। ससुरौ नहीं कहे, हम जानित है तुम सरौ काहे गुस्साए गए हो। तुम इके मारे गुस्साए गए हो कि हम पुरबहा के थी बेचा है और तुरे फुलगेनवा के वैसे नाय गए है ना। तुम सरौ फुलगेनवा के दर्शन नाय पाया हो, वही मारे गुस्सान हो, हैं? अच्छा तो ये कल्लू, अपने बड़की अम्मा से कुछ ना बतायो, और रहेगा फुलगेनवा के उहार बेचे का है तो कहूँ आ जाई थोरो है, काल आवा जी तो उहार बेच लीन जी, और सरौ जब काल आवा जी उहार बेचे तो हम उत्थे से टर लेबे। तुम अकेले बेचो, पूरा दिन वही ते बेचो फुलगेनवा के साथे, ठीक है? चलो। ठीक है बड़के बप्पा, हम तुरे ऊपर विश्वास किए, आज तो लौटे चलित है। और अगर जो कहूँ काल ना आयो बेचे वही ते, अगर फुलगेनवा कुत्थी न रोक्यो, तब तुआर पोल खोल देबे हम, जाने रहो।